तो हाय भैया हरे, भैया हरे, आप सब कैसे हैं? आज देखत हा भैया, हमरे अरहरी खेते में भैया देखत हा, इसमें कैसे चरान चराए, यहाँ देख ला अरहर। भैया, ये अरहर अटै भैया, बतावा, सब चराए के डूड़ा कइ देहे हैं। अब देखा है, देखा यार, ये भाई केचुआ खाने यहाँ भाई। शाबाश बेटा। अब खेतौ चराए भाई, केचुआ खाने, अब मछरी मारे, मछरी खाए, आए के हम हकबक भैन भाई। भैया देख रहे हो, देख रहे, अरहर पे देख रहा, ओमू देखा बड़ा बड़ा है, हमरे भाई डूड़ा कराई देहे यहाँ भाई। ऐसे भाई अरहर ना खातन का हम आई जाए यार, मजान दाल खावे ना जातन हो। गाँव देहात में यह सब समस्या है। अगर भाई एकरे चलतन चला बोला, चला गाँव देश वाले से झगड़ा करा भैया, अगाड़ी दम हो झगड़ा में खड़ा रहा, ना अगाड़ी दम हो तो भैया पीछे बैक गियर लगाई ले। तो भैया यह आए, ये गाँव देहात के सिस्टम। भैया कितना बोल देबे, लेकिन चराए वाले चराए देइहैं, अब बोलबे तो लाठी उठाए के चब्बो करिहैं भाई। हाँ, तो भैया देख ले, ये या गाँव देहात की खेती, गाँव देहात की खेती भैया मनई तो करे तो बहुत बढ़िया कैले, लेकिन है ना दूसरे से परेशान रहता गोरू बछरू से। तो भैया देखा या केचुआ खाने यहाँ भाई, अब बतावा न के बतावा, ये दो चार पेड़ रहा होए, वही केचुआ में पेल देहन ये पेड़। हम ये देख ले भाई।